रे मोरी दैया, अरे मोरे बप्पा, अरे भतार काटी के पेड़वा में एतना अमरूद फरा बा दखिनाही के। मुला बहिनी कहियो एक ठी दाँते के तरे दबावे के ताई नाई दिहिस, हमेशा रोवने रोवत रहत है। जा मोरी बहिनी, बगल में छोरा, शहर में ढिढोरा, एक ठी बहिनी, अमरूते बिना हमार जीभ तरसि जात बा। लेकिन ई भतार काटी रोज हमरे हियाँ पहुँची रहत है, कुछ नाई कुछ आने बहिनी कटोरा लोटा लइ ले। हे दीदी दलिया दे दा, हे दीदी मरचवा दे दा, हे दीदी धनिया दे दा। मुला कब्बो बहिनी साँस ढेकार नाई लिहिस कि दीदी हमरे अमरूतवा फरा बा, ले एक ठी तू चीख ला। यही बहिनी हमरे घरा के बगलिए, अब बहिनी एतना जोरदार अमरूद फरा बा, हम कहियो देखबे नाई किहन। अरे बहिनी गजब नीक नीक अमरूद बड़ा बड़ा देखत हौ, 1-1 किलो के बहिनी एक एक अमरूदवा होए। आहाहा, देख के बहिनी जियरा ललचाई जात बा रे बहिनी, हमरे मुँह में तो पानी आई गए। देखत हौ बहिनी, यहाँ पर बहिनी का ओढ़ाए पहिनाए बा, लागत बा कपड़ा पहिनाए बा का अमरूदवा का? अब बहिनी, ई कौन फैशन निकरि गए, हम जनही न पाएन। अब बहिनी, आज तक तो मनई न कपड़ा लत्ता पहिरत रहे, अब बहिनी फलो फरूट बहिनी कपड़ा लत्ता पहिरे लाग। मुला बहिनी, ई एकै कपड़ा कौने फैक्ट्री में बनत होए, कहाँ से आवत होए, हम तो ना जानि पावत हई राम। अरे बहिनी, दखिनाही तो देखाती नाय ना। चलत हई बहिनी, एक झोरा अमरूद तूरी लेबे और लइ चलब बढ़िया घरे नून मिर्चा बहिनी पीसी के। आहा, आ तब तक लगे बैठ के बहिनी और नमक लगाई के बहिनी, आ तब खाबे बहिनी, तब बहुत मजा आए। हा, हा, हा। मुला बहिनी, सोचत हई पहिले कौनी मुनिया से तूरी, शुरुआतिया कहाँ से करी? यह मुनिया से कि बहिनी यह मुनिया से? अब बहिनी जौनी नोर देखत हई तौनी नोर तो बहिनी कटहर से लटका बाई। आवा बहिनी, पहिले यही मुनी से शुरू करी। हो तोड़ लिया जाए, हो तोड़ लिया जाए, चला दखिनाही के अमरूद तोड़ लिया जाए। हो चला दखिनाही के अमरूद तोड़ लिया जाए। अरे मोरी ददाई रे ददाई, झोप्पा ही झोप्पा फरा बा अमरूदवा तो। अरे बड़की जिज्जी, ई का करत हऊ बहिनी? अरे मोरी माई, ललकी कहाँ से आई गए? अब बहिनी के हऊ बोलत हऊ? यही अमरूदवा में से आवाजिया आवत बा का? अब मुला बहिनी हमें देखात ना हऊ क्यों? अरे मोरी दैया रे, कहो बड़की जिज्जी, जब तुमका देखात ना है ना, तो बहिनी पेड़वा पे कैसे चढ़ गए हऊ? पेड़े पे? कौने पेड़े पे हम चढ़ी हई रे? बहिनी तू अमरूदवा देखत हई, तूरत हऊ, लुटहा पाए हऊ, हियर हियर पेड़वा में के कठू, और कहत हऊ तुमका देखाते ना है ना, कौने पेड़े पे चढ़े हई? अरे मोरी बहिनी का बताई हो, आज 7-8 दिना से ना हमरे दिनौधी होई ग बाटे बहिनी, हमरे दिनम फरियावे नाय करत सही से। अरे ई बतावा बहिनी तू के हा? अरे बड़की जिज्जी हमका ना चिन्हती हऊ बहिनी, हम ललका होई ललका। का भतार काटो, यही में डरवाई जात बहिनी। अब बड़की जिज्जी कहिया से तोहरे दिनौधी होए लाग हो? का बताई रे ललकी, 4-5 दिना होई गए। दिना में हमरे ठीक से फरियाबे नाई करते। अच्छा बड़की जिज्जी, ई बतावा, तू कहती हऊ तुमका देखाबे नाई करते, तो कैसे अमरुदवा तूरे चढ़ी गऊ बहिनी, हेर हेर तूरती हऊ एक एक ठू, इतने भारी बगिया में से। हम जानत हई बड़की जिज्जी, तू झूठ बोलती है, सोचती है कि कौनो बहाना पट्टी मारी दे ऐसे, जौने ललकी के न दिए के परे एक अमरुदवा। अकेले अकेले कुल खाई डारी हम। सही सही बताए दे बड़की जिज्जी, नाहीं तो हम जाके बताए देब चटकिलिया से। अरे मोरी मैया रे, भतार काटी का जानी कहाँ से आइके पहुँच गए बहिनी। एका न देब अमरुदवा तो जाइके चटकिलिया से लूकी ठोंकी दे। अरे नाही नाही रे ललकी, हमका देखात बा देखात, मुला चटकिलिया से जाइके ना आगी लगाए, तुहू के देबा तूरी के अमरुदवा। अरे बड़की जिज्जी है तो हम चाहत रहन, हमका अमरुदवा मिल जाए तब का करे हम जाइके बताऊ। अच्छा ठीक बा ललकी, तेरा खाओ के आवे ना पावे, हम जाइके अमरुदवा तूरी कुल। ये बड़की जिज्जी तू बिल्कुल टेंशन न ला, चटकीला हई ना, गए हई रिश्तेदारी में, उनके केहू के बियाह गवन परा बा। आय, अरे बहिनी तब तो रास्ता एकदम साफ बा। हाँ जिज्जी हाँ, आराम से तूरा जिज्जी, मजे से बढ़िया बढ़िया देख देख, छाँट छाँट, बिछ बिछ। आ चटकीला हइये ना है कि आवे वाला बा ना है। अरे ललकी, तै तो बहुत बढ़िया खुशखबरी सुनाए, अब तो हम आराम से अमरुदवा तूर सकित है। हाँ बड़की जिज्जी, तू तूरा, तू तूरा। बड़की जिज्जी, झोलवा यहाँ कइ दा, तू तूर तूर निचवा गिरावा, हम बीन बीन धरी। हाँ ले रे ललकी, झोलवा ले लिए और जितना तूर तूर गिराई जाए, बीन बीन वो सब धरा जाए। हाँ, अब आराम से तूर मिले। ओ, तूर लिया जाए बहिनी, तूर लिया जाए, चला चटकिलिया के अमरुदवा तूर लिया जाए। अरे खाई खाई सेहत सेहत बनाई लिया जाए। हाँ, खाई खाई सेहत बनाई लिया जाए। चला चटकीला के अमरूद चोराई लिया जाए। कि जिज्जी, उहे एक्के गौनई बार बार गावत हउ रे, कुछ दूसर गावा। दूसर? दूसर कवन गाई रे? अच्छा लाओ, एक ठी सोहर हमरे आवत बा, उहे गाई दे। हाँ बड़की जिज्जी, गावा गावा, हम पुरवाई लेबे। मचियहि बइठी है सासु हो तो बऊ हरिया राजा करे, अरे बऊ हरिया राजा करे हो। मोरी सासु भोर मई सपना एक देख्यो हो, सपना बड़ा सुंदर हो, सपना बड़ा सुंदर हो। मचियहि बइठी है सासु हो तो बऊ हरिया राजा करे, अरे बऊ हरिया राजा करे। सासु सपना देख्यो हो, सपना बड़ा सुंदर हो, सपना बड़ा सुंदर हो, बड़ा सुंदर हो। हो मोरी सासु छोट छोट दुई बलक हो अंगनवा, हमरे खेले हो या नहीं हो अंगनवा, हमरे खेले हो। हाय मोरे बप्पा, हाय मोरे राम, ददई रे ददई, यन्हने क देखा, हमरे अमरुतवा क पेड़वा पर चढ़ि के गावति बजावति हईं दूनो मिली, अउ अमरुतवा चोरावे आ हईं हमार। कवन मेहरारू है तोन्हने, हमरे अमरुतवा पर चढ़ि के गावत बजावत है? आय, अमरुतवा हमार चोरावे आ है तोन्हने? का रे ललकी, ई के हुए बोलत बा पिछवा? अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, बुढ़वा आइ गे, भगवती काटा बुढ़वा। अरे मोरे बप्पा, अब का होए? अरे मोरे ददई, का होए बड़की जिज्जी? हम त लावत झोला ओला लेके भाग जात हई, अब तू ही पकड़ी जा। जात हई बहिनी, हम भाग जाबे। अरे भतार काटी रे, अरे हमका छोड़ के कहाँ भागत है रे? उतरत हऊ कि देई यही लठिया से दुई लाठी, लठियाई तोहरे सबका, के हऊ तोहरे सबही? अरे घर के मेहरारू रहत गऊ, नाय बोलू तोहरे सबही। ई मोटकी केकरे खिया कहू है? अरे बहिनी, लागत बा बुढ़वा पहचान त नाय ना, भाग ले बुढ़वा के चकमा दई के। एकर रास्ता हमका देखात बा अब। अरे बुढ़ऊ ये, हो देखा तोहरे पीछे बड़ा इलवा आवत बा, बड़ा इलवा बहुत बड़का। वहीं ताका बुढ़ऊ आँख चियार चियार, बड़ेल देखा चाहे सड़ेल देखा, हम खसक ले कर ले महिया। नहीं धसा बैठ। अरे भाग रे ललकी, भाग जल्दी से भाग, गाँव मिल गया, भाग। कहाँ बड़ा इला आवत बा? अरे बाप रे बाप, बड़ी खतरनाक मेहरारू हई एन्हने तो।